हबी, हबी, हबी। हाँ, मालिन नमस्कार। नमस्कार। और? आपको कितना फायदा होती? क्या? आपको कितना फायदा होती? अरे मालिक साहब, अबकी जान था, तोहार 6 लाख का नुकसान हो गई। अभी भी कैसे होती? अरे वैसे होती जैसे होती, नुकसान हो कैसे होती? जो माल तब की भी कितना फायदा होती? अरे मालिक, पिछले महीने तोहार 6 लाख का नुकसान हो गई थी। जो माल बिकती है उसका क्या होती? अरे पैसा मिलती और का होती तोहरा नुकसान? फायदा कितना हुआ? अरे पिछले महीने मालिक तोहार 3 लाख का नुकसान होती। अब कितना होती? अब वो 6 लाख का नुकसान होए। और जो पैसे वैसे नहीं बचती अगले साल वाली? हाँ, पिछले साल में तोहार जो 13 रुपया बचती 2019 में। वो कितना नुकसान होती? तुम्हारा हर समय नुकसाने होती। वो कैसे? अरे वैसे जैसे होती। अबकी तुमको हटा दिया जाएगा। निकाल दिए, निकाल ना देते 2-4 साल से तो हम अपन दिहाड़ी वैसे खड़ी कर देते। 2-4 लाख तो वैसे बटोर ले, निकाल देते, निकाल ना देते। मन में तुम क्या सोचते? अरे हम कुछ नहीं सोचते। हाँ, अबकी तुमको हटा, ओ, पिछले महीने वाला हिसाब दिखाओ तुमको। हाँ, ये है ना, लो, 2024 के। हाँ। तुम्हारे 5 लाख का नुकसान होते। और कभी फायदा होती? हाँ, 2017 में फायदा ना होती थी 35 रुपया। बस इतना? हाँ। और सब घाटे में चला गया? सब घाटे में। अबकी तुमको रिटायर किया जाएगा, दूसरे को आएगा। ठीक। अरे यार, जनते ना, दुबई के सेठवा जौन है, हाँ डाकू। उ साला अबकी ते है, और जाने, हाँ, हाँ, डाकू। अबकी साला स्कॉर्पियो खरीदे रहा है। चलो, ओकरे खियाँ डाकू। ओकरे साला बहुत पैसा है। जाने? हाँ डाकू। अबकी चला ओकरे खियाँ पूरा लूट लेवा जे सारी के। कितनी दूर है डाकू, डाकू? ज्यादा ना है, बस 3-4 किलोमीटर हुए, डाकू, हम पहुँचे वाला। मर जाएंगे तब तो तुमको। तू यार ठेलते ठेलते मर जाओगे, अभी ठेल नहीं पा रहे हो। अरे कैसे लूटेंगे भी मर जाएंगे तो। हाँ तो आराम आराम ठेलो, ठीक? चलो ठीक है। जाने? हाँ मालिक। आवा तोका बैठा ली, जल्दी पहुँच जावा जे, ठीक? बस, बस। हाँ, आवा। बैठा। चलो डाकू। हाँ यार, जल्दी पहुँचा जाए। चला लूटे आज डाकू आज। पहले हमार सुना। हाँ। ओकरे खियाँ यार एक चीज और रहत है। हाँ डाकू। नौकर ओके सब चीजें उहे संभारत है। चला डाकू पहले मार। ओका पता होए। हाँ। बोलो। जाने? हाँ, बस पहुँच गया ओकर। कंपनियाँ देखा था, इतनी बड़ी कंपनी है। हाँ। देखिए यार, इतनी बड़ी कंपनी के जीवन में। बंदूकिया निकाल ले सारे, ताकि डेराई जाए वो। अरे तू एक तू लाई लेना, हम वो ले। हाँ, हम कुछ लाई लेता है। हाँ। देखा हम, ओके है, एका लाई लेता है। बहा दे मुड़वा सारी के, ना दे तो। हाँ, हाँ। देखा तो, कहाँ गया डाकू? मालिक कहाँ गया? क्या हुआ? हमें जानते नहीं हो क्या? कौन है, क्या हुआ, पूछ रहे हो? नहीं, जानते नहीं है। जानते नहीं हो? अरे, क्या काम है, बताओ। हमें जान रहे हो ना, हम अमेठी के हैं। पैसा निकाल, कितना हो तेरे? दे, जल्दी दे, नहीं है तो। यही मूड़ पे मारूंगा, देख रहे हो ना? डाकू, डाकू, गोली मार दे इसको। हाँ, गोली मार देंगे, जल्दी दे, इतना हो। खा, खा। अरे रुक जाओ, मालिक को बुलाते हैं ना, मालिक आया है। मालिक नहीं, हम तो अरे मालिक को हाँ, मालिक को तुम बुला दो, हाँ। दुबई का सेठ है, तुम तुरंत रुक जाते हो। अच्छा। दुबई का सेठ है, वो ज्यादा पैसा देगा, ये सारा नौकर क्या करेगा? ठीक है, बैठो, बैठो। हाँ, बैठो। बैठो। उसे धर देते हैं अभी। ओ मालिक। हाँ। अरे, डाकू आया है। हाँ, कौन डाकू? अरे, मंगल, मंगल। ठीक। करिया डाकू। हाँ। अच्छा, ठीक है, बात है, हाँ, आइए ना। अरे, आओ, आओ। अभी, अभी सब। अभी, अभी तुम्हारी जाति सब होती। अरे, हमारे जाति का होती? देखो, आया है, दे दो। क्या होती? कौन हो तुम? कौन होती तुम? यही है मालिक? हाँ, हाँ, यही है मालिक। कल कितना ले निकाल? कितना हो निकाल? कुछ यही नहीं, दो, निकाल, दो, गोली मार दूंगा। है। तुम एक बार से मस्ती कर। यही देख रही हो, यही मूड़ से बहा दूंगा। ये देख रही हो? ये, रुक जाओ, रुक जाओ। यही देखो। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। पैसा दो, नहीं यही धर दूंगा इसे मूड़ पे ना, बैठ जाओगे। जल्दी उठो। अच्छा, मुंशी क्या है? मुंशी नहीं, अरे, मालिक तुम हो। तुम्हारे पास है, मेरे पास कहाँ है? मालिक तुम हो, लड़ाई, लड़ाई, मालिक, डाकू लड़ाई, लड़ाई। ए, तुम लोग समझौता करो, पैसा किसके पास है? ये तो गोली मार दो दोनों लोग को। जल्दी दो, नहीं पैसा तुम्हारे पास होती। डाकू चुप रहो। अभी तुम रुको, 2 मिनट बात कर लेते। हाँ। रुको, रुको। यार, आया है, ओके 200-400 रुपए दे के टसकाई दिया जाए। चला फिर। हाँ? चला। अच्छा, चलो, पैसा निकाला था, हैं? ओन्ने चोरवे देखे न पावे। ठीक बा। तो पकड़ा, इतना तुम दे देती, ठीक बा, इतना हम दे देती, और पैसा तुम चल, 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 चल। कंपनी नीचे रखती है। हाँ, हाँ, चलो। अभी मांगते तो फिर देना पड़ते हैं। अरे, धइ दे, धइ दे, धइ दे। इसे जा, चला। उनने जाए, ठीक है? ठीक है। भैया, नहीं, ये इतना खूब फायदा भवा। नहीं, तू हमार कंपनी में रह जा। ना, ना, ऐसी काम ना हो, मालिक। देता है। ऐसी काम ना हो, जानता डाकू भी लूटे वाले का। अच्छा, ले, ले, ले। ओ, रुक जाइए, रुक जाइए। वीडियो कैसी लगी? अगर अच्छी लगी हो तो लाइक करें, कमेंट करें और शेयर करें। अब मिलते हैं अगले पार्ट में। राधे राधे। अपना अगला पार्ट से भेजें। राधे।